होश में तू बोलू बस। आई जाई। आई जाई। तो का हमारा घोड़ा के मुँह दिखाता है? हाँ। ऐसे घोड़ा के मुँह होता है, जैसे तोरे बेटौना घोड़ा के मुँह बाटे। वही सारे कमी नहीं है, तोका को दिन थूरे हो तो सही हो जाती तो। कहा जात है कि अगर सारे खवउबे, छोटवार सारे खवउबे, जान ला तोरे बहिनी के लागे। हाँ। कर मेहरवा, हियाँ निकल। चल हमरे नैहरे हमका छोड़ के ले आ। का बतिया बजा ना तउआन यहाँ। जब वो नरदवा आए हैं, रहे तब भी हम रहब ना। हमका चल ही लगते हमरे नैहरे छोड़ के आओ। ये तो भिंडी देखे साला जीव जुड़ाई जाता है कि बोझ हम फंस गए। जौनी समय रेल रहन ही, उस समय रेटे ना रहन। अब भाई फरत ना ने तो भाई रेट कपारे चढ़ गई बाटे। खात नहीं बनत यह है कि खरीद के क्यों खा ले। बतावा, दवाई मारत ही, 100-100, 200-200, 400-400 की शीशी लायक खर्चा हो जाता है, एक फूल नहीं में होती है कि हो जाए। एकर जोतवाए डाउ सारे खम। ए लम्बरदार, हियाँ का करता है? का करता है, ये जौन बोआए बाटू 5 बीघा है। तो का करी, बोआए ही तो कौन गलत कर दी नहीं? कुल पैसो तो आवत है, दवाई मंगाबू इलाहाबाद से, सिंगापुर से। एको दवाई इमा काम करता है, कतो फूल निकलत बा। अरे फरे फरे दवाइये मारे है, दो चार दिन बीते दे तब तो फरे फुलाए गई, तो का तुरंते दवाइये मारत फरते फरई लागे। अगली दांत भिंडी बोने जाए, हमरे खेते में बता दे। अरे बोया चाही हम जिन बोया, हमसे कौनो मतलब है ना, ना। पहले एका बताओ, हमका नैहरे लिया चलता है कि ना चलता है? नैहरे? हाँ। आए महीने में तोहार कई दिन हियाँ रहत गया, कई दिन नैहरे में भागत गया, हमरी ना समझ में। अरे भैया, कब, कितना दिन हो गया नैहरे गए, बताओ हमका। अब की हम राखी के पहलन से जाब नैहरे, बस कुछ ना जाने। तो कब तू बाद में जात हो, हमका ही बतावा। और जौने दिन राखी रहत, हर बार वही दिन जाई थी, लेकिन अब की एडवांस में जाब। हाँ, कसम खा ले यहाँ। हाँ, कसम खा ले। ई घरे गृहस्थी के काम कबो चूलक चुके ना, का करी हम, फिर कबो नैहरे न जाई, दो चार 10 दिन रहत, हमरो मन कहत है। मतलब तोहार राखी एक बहाना है, बाकी तोहार हुआं जाए एक बहाना है। हाँ, हमार असली मकसद है नैहरे जाए वाला। हाँ, हम जानते हैं तोका। अब तू चाहे जौन समझा, जानता है ना, लेकिन हमका पहुँचावे चला, बस ही लागे ना चला। ओका जिन चला, तैयार है वही, हम बाजार से लौटे, इसे चला छोड़े जाई तोका। हरदा लुबुर लुबुर कह के जा, लुबुर लुबुर कह के आवा। चला, ढेर कपार जिन खाई है भाई, पूरी समय यहीं बीत जाए, मौसमो गड़बड़ाता है भाई। हाँ, चला लिया के। चला। जब कहा लागा नैहरे कहा ना, तब इनके नखड़ा बाढ़े, जूली आई गया है। तू तो पहले महाराज, तोहरे ज्यादा देर होत रहत, पहले से आके बैठा रहत है। कहाँ गई अम्मी? बुलाओ जल्दी। बुलाओ बे, कि तू ही चलबे बान्हे रखिया। अम्मी, आवा। आवा ना, ते भाई पानी बरसे लागे, ता तू राखी बांधी लेबो। आवत ही, चिल्लात रहत है। पहले रोका के बैठा है, जैसे लागत है कि लिया ही न जा। इतना हलबुला जाइए, ढंग से तैयारो न हो जाइए। जल्दी चलो, तोका छोड़ के भाग जाइए। काहे छोड़ के भागियो बे? छोड़ के भागियो, हम जाबे न करबे। अरे, तो और कौनो काम है? बस हमका ये है, तोका ढोकते रही। नहीं, जना तू अपने मन के करा, हमका छोड़ के यहाँ पे दारू उरू पे मस्त रहा खूब, जितना कमा सब वही दारू में जाए तो है। चल, अब की बुढ़ाऊ से खर्चा लेबो करब हम पूरा। हाँ, चला तू खर्चा हम देब, लेकिन आया जी, हाँ, जब तक हम रहब, तब तक तू रहा। चली हो महात्मा, चली। कह दे, हाँ, चला। कह दे, पंडित उंडित से पत्र निकलवावे पड़े का? पकड़े रहो, तोहरे की बहुत मेरकटा, वहाँ का कुल मेड़वा काट दे हैं, कौनो जाए। अरे, आराम से चला, का कौनो आन्ही आया है का? बतावा, मकरा में इतनी घास होई ये है, एकर निरावे क्यों नहीं, ऐसो शौक के मारा लगाए दिन, ढेर दिन मकरा के रोटी खाए भरा है, हैं? अरे गुड़ुई के आयल त्योहार, सार घुघुरी लैया। गुड़ुई के आयल त्योहार, सार घुघुरी लैया। हाय राम, कहाँ पत्थर पर दूब जामा, हमका जनात आए लड़िकन के मामा। सर से उतारे बारे भार, सार घुघुरी लैया। गुड़ुई के बीतल त्योहार, सार घुघुरी लैया। मकरवा में तनी घास होइ जाए का, क्यों निरायु नहीं सकतन? का हम बताई, बड़ी दिक्कत यह है। गुड़ुई के बीतल त्योहार। अरे रोका, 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 हमरे बाबू, हमरे बाबू के बगलिए खेतों बा, घर के लगा। बाबू, नमस्ते। नमस्ते, नमस्ते बिट्टी। अरे, अब यहाँ आई हो? हाँ बाबू। चला, और बढ़िया क्या? भले यहाँ? हाँ, भले यहाँ। और सब भले यहाँ घरे ना? हाँ बाबू, सब भले यहाँ के। चला। मकरा निरावत है। हाँ, हम कहे कि हम क्यों बहुते ना है, हम कहा लावत कि जाई, हम निराय उराय जाई। हाँ, तो फिर चला दुआरे सबको पानी वानी पिया जाए। हाँ, बहुत घसियो हो गया है बाबू। आज मेहमान भले? पहले तो है तोहका जब जब आई तब तब खेतवे मिला तो खाओ पिए के सुधरा, जब देखा तब नहीं मटक। अरे भैया, वो खेती काम अगर न कीन जाए तो के करबे करे? अब का करें बाबू, हाँ? बुढ़ापा मनई है ना, इनसे ना देखी जात। अच्छा, वहाँ भैया रे, हाँ, खेती बाड़ी मने ना लागत, त का करें? वो सब केउ गेहूं खेते में आवे के केउ राजी नहीं रहते। चला बाबू घरे। चला घरे, फिर उतल भी पानी उनी पिए आवा बाबू। हाँ, चला, चला, हम आवत ही। हाँ, चलते ही आवा। चल, देखी चला, ना। बैठब ना, पहुँची रहे, हाँ, का चला, बैठी? चला, चला, अब का बैठबे, चला। आवा। चल भैया, पहुँच गए। केहू आए? अरे, कहा तई केहू बा? अरे यार, क्यों बोलते ना आया है? तै बुलाओ करी मामी। मामी। आओ, तेज से बुलाओ। मम्मी। मम्मी नहीं ससुर, मामी। मामी। हाँ, बुलाओ। मामी आ। बोलती ना ने, पता ना। कैसे इहाँ खड़ा? अब का करी बाबू, 1 घंटा से बुलावत है, क्यों नहीं करते ना इन्हें घर से? अरे मान लेन ना हुई है भाभी, अरे एकदम पिछोरो हुआ, कपड़ा उपड़ा धोत हो बात। अरे तो पिछोरवा 2-4 किलोमीटर में पिछोरवा ना बना तू आया, उनका बतावत क्या है? अरे का जान के ना बोली है, ऐसे बोला रहा तू। ए दुल्हनिया। बाबू का आवाज तेज है, देखा। का हुआ बाबू? देखो। अरे देखा था दुआरे मेहमान आया है, तू 20 आवाज बुलावत हा, तू सब तेरी कहाँ रहा तू? नमस्ते। अरे सुनात ना, ना कब से बुलावत है हम सबे। हम सोचे कौनो भिखारी उखारी होइहैं, होइहैं। अरे तब इनका भिखारी दिखाती है, हम तो सोच लिया। मने बाहर निकल के देख तो लेते कम से कम। ना तो बात क्या बात तो कम से कम समझ लेवा करा कि के आ बुलावत अरे है। बाबू, अंदरवा तक कब तो ना सुनात रहन। आजकल सीजन चलती नहीं है भिखारी वाली, हम कहे आए होइहैं टाठी लेके पहुँचे होइहैं, यही से हम बोलबे ना। ऐसे करा मेहमान, गाड़ी खड़ी करा, चला बैठा और पानी वानी लेके आवा। बेटे, तू जा, अंदर चाहे पानी पिया, नहीं आवा, सब तो सत में पानी पिए, जा, का करे, बैठी पानी का, हाँ, बाबू, चल बेटा। प्यास ना लागा है। अरे नाही, का भाई, तनी दूर से आवत है। हाँ। जा, पानी वानी लेके आवा। पहुँच गए यहाँ, बोरी के बिस्तर गठिया के, एक महीने अब डेरा टाइम है। आदत खराब है इनका सब जन के यहाँ। यहाँ जमुनिया करा बाबू होना लागत है। हमका तोका बताई, हमरे घर ज्यादा हमका यही नीक लागत है ससुररिये में। लेकिन अब सोचे थे मान ले अपनो सब क्यों ना कहता, लेकिन आरी बगल के मनई गरुआ जातन कि का करता है बैठ के। ठीक है, जे गरुआ जा, गरुआ जा, का उनके खेत खात हर आदमी। हाँ, और हमरे देखा, हमरे ससुरारी के हमारे सरहज, हमरे बुढ़ऊ, तीन चार ठे सार, हाँ, देखा, बहुत मजा आते हैं, लेकिन अरे ये बगली तोहर मनवे ना ठीक है। हाँ, ठीक है, अच्छा, ये बताओ। अब वो तो अबे कहाँ लौटी? नहाती नहीं है, मतलब अब की एकदम गोरा उरा कहीं जाना हुआ। हाँ, गोरा एक बार नहाए गए हैं कि पुण्य करे जात मनई नहाए के अपन जो नाते। दर्शन करे गए। अरे अब एक हफ्ता से नहा गए हम कहीं के जान कद के नहाती नहीं हुई खूब। हाँ, तो एक हफ्ता वो कस के नहात हुई तो गोराई जाएंगे। सारे मेहमान बोले के सहूर नहीं रहा। सोचे बाबू अब की पहले जाबे रच के अम्मा से बोला बतला, तो अम्मा जो ना नहावने दर्शन का जानी का भा बचनी देर होई के पानी लेके नहीं आए। अरे लावत नहीं है घर। कल्याण बिजली उजली न रहा हुए। अरे तो बिजली न रहा तो का नलको में हत्था नहीं लगवाए ही। हाँ, यो सही कहा था। तो देखा फिर मंगावा, फिर पियासो लाग है, देखा। पियास लागे न हो, हाँ। हम जानते हैं, हम खेतवा में रहे, हमरो कुछ पियास लाग रही, हम कहे, बहाना हो। मंगावा एक लोटा, वहीं बढ़वा ले अपने परे। बढ़वा दे। हाँ भाई, ये पियासा है, क्यों ना? जा लिया। तनी कायदे से मेरे बाप से बोला करा। कायदे से का बोलिए, का कुछ बोलता है, का गलत बोले कोनो कुछ? हाँ, कुछ कुछ कह के तोहरे बहुत बकौती आवाज है। तू आपा ज्ञान आपे रखे रहा, ठीक है? हम नैहरे में आई, हमरे नैहरे में इज्जत से रहा, इज्जत से बोले बतलाए, हमरे चाहे भाई हो, भौजाई हो, बाप हो, महतारी हो, चाहे जे। अगर ढंग से ना बोला, बेढंग से बोला, तो ओकर घरे जाए के बाद फिर का होए, ओकर कुछ पता ना। एक बात यो सुनू, घरे भले मारत गरियावत हो, लेकिन ससुरारी में इज्जत करा कर, तोका पहले बता अरे का हमेशा तो कोई कुछ छाए छोपे ना रहे, हाँ। ना रहे, फिर देखे का ऊपर। दुल्हनिया, अरे 3 घंटा पानी लावे में तोका लाग जात है। आखिर पनिया काहे नहीं लेके आऊ? काहे लेके आई? रोज जब देखा तब मुँह उठाए ही पहुँची रहती, इनका रोज के तीहे कार होई गया है। मतलब वो आई गई तो तोहरे आग लग गई कि काहे के आई गई? हाँ, आग तो लगिन जाए। अरे त्योहार निचकान बा, अइहे जइहे तो कैसे होए? त्योहार निचकान है तो का 15 दिन पहले ना पहुँच गए यहाँ? अरे भाई मान लेना फुर्सत रही होए तो। उनके जैसे ना फुर्सत रहा, जब देखा तब लद्दी बद्दी लेके कुल घरो यही पहुँचे रही है, यही पोवा खियावा, माजा धोवा, इनका ये रोज का कार रहा। ना जाने कितना तोहार चाँड़े आवाजिए निकलत कि तू कबो शांति से बात कर सकत हू। वो करम वो है तो शांति से बात करे। वह करम वो है। आखिर आए गए हैं, मान ले तो तोका कम से कम जूड़े मने पानी तो दइ दे के चाहिए एक लोटा। उही जा, उही ले आवा, तो बिटिया ही दे, हमसे पानी दाना कुछ न देबे। जब देखा तब ये पहुँची रहिहैं घोड़ी ले, इनका और कौनो कार नाहीं रहत, इनका अपने घरे ठिकाना नाहीं बाटे, हियाँ ले आए के पहुँची रहत ही। अच्छा, तब बात फालतू जिन बोलू, नहीं ठिकाबो न करे, बताइ देते ही। हाँ, हैं? तू बाद एक बात बोल दे तो मरचा लगबे करत है। बिटिया बहन देखे तोहरे आग लगबे करत है। काहे ला लागे यार? हाँ, हाँ। जाना तोहिन कमाई धरे बाटू जो नाटे बहुत हांडा बांडा बोलत रहत हूँ। करत ही तब का, बोलब ना का नाचे गाए। ले उबिया गया, चला ठीक है। उबिया तो गए नहीं है। हाँ। कह दे जैसे डोला डांडा आए यहाँ पर वैसे लेके लौट जा। अपने मन के होई जात गए हाँ सबके, हैं? कमाई के हम धरे रही थे और खवावे बिना इनका सबको बनाई खवावे बिना तकलीफ होइ जाती है। दुइ दिन बिटिया बहिन आई जाए तो इनके हतना बड़ा मुँह फूल जावत है। न जानी कसत मेहरारू वही कसत का वही है। दीदी। हाँ भैया। आवत की जीजा से खरीदवाओ ना कुछ खाए पिए बरे ना लाइन। तो ना जीजा ना, कितना कंजूस है, आराम करे झूठ हो जाए, कहे ले चला कुछ, तो कहत रहे, "देख दिया मौसम खराब है, बोला जिन फालतू चला।" तो हाँ, सब पेटो भरत है, इतना बढ़िया सौदा लेके आई, लेते ना जितना मन कहा चबा। हमसे मजाक जिन करा करा हमेशा। अरे और का, गदेला नहीं लागा। अरे राजा। ये बतावा, का करबे सब बचाई के? बचाई के यार, नहीं जाता है ऊपर, तब तो कम पड़ जाता है। का उनका मार गढ़ा दे है, झुलनी वो। गढ़ा ना, चार दिन नहीं बीता, सिंगारे के दुकानी फुआ कर्जे भरा, तो हम भरब अरे बीता हम जानते हैं, उठ ले जा, दुकान के रोज तू बताओ ता कि। कुछ ना भैया, जो ना चांदी सोना सब ऐसा टूट जात है, बाबू ना बनवावे, तब को बनवावे, रोज कम से कम ससुरारी आवत रहे, जानत रहे, तीन तीन साल रहा, ले चली कुछ खाए पिए बरे। तो का बताई भाई, ससुरारी आवत जा, साल 6 महीने में एक बार आवत जा, तब तो मान दान होत है, फिर लऊ आवत जात। महीने में चार दान जब आवत है, तो कितना हम लेके आई, तू ही सोचा। कितना लेके आई? कितना लेके आई, इतना हम लावे लागे, सारे को उतना हमार दिहाड़ी नहीं लागे, जितना। बेइज्जती अपने मुँहे कइ लेता है। मुँहे के बेइज्जती कौन बात किया यार, ये चौथे दिन पहुँचे रही, तो हम कितना खर्चा करब? नैहर आई है, आई के? नहीं, ये लखत हम कमाई ना, इनके बहिन आवे, हम आई ना। इतना ना कमात है, हम गठिया, गठिया लाऊ। अब तू कहाँ कहा सकते, हमारे दीदी हो ढेर दिन हो, कि अब की आई ना। अरे जीजा, दीदी नमस्ते। नमस्ते। जीजा, नमस्ते। का हाल ये है? जैसे पहले रहा। अरे ठीक है, हम तोहार जान ला इंतजारे करत रहे, बहुत सही समय आया जान ला, मौसम एकदम फर्स्ट क्लास है। बड़ा एडवांस आ गया। अच्छा, मतलब लेट तो नहीं भाई हम? नहीं जीजा, आज जान ला, आज कौन दिन है? आज भैया आज इतवार ना, चल जे, चल जे, आज इतवार चल जे। आज इतवार चल, भले करे मंगर का नहीं आया, जान ला, देखा ताकि वादा करे रहा जीजा, आपके बिना खवाए ना जा दे, खर्चा कराए, बता देता ही। सही ए, बात है सारन। भैया, मौके पे अच्छे दिन आऊ वहाँ। यह हमका ना नीक लागत, जैसे पहुँचे सारे दुहा लड़को ऐसा लाग जाते हैं मेरे पीछे। बड़ा बड़ा दीदी, आप कैसी तो जाता है हमको? जो ना छोट सार है, का हुआ खर्चा कर देवा, खिया देवा, कुछ तो कुछ हो जाए का? अरे तो छोट सार है तो चुकाई दे हमका ही। सावन लागा है, ज्यादा कुछ तो खियावे ना पड़े। जौन खाए ले जाए के दुकाने उकाने बढ़िया से इज्जा पिज्जा जौन खाए, अनीर पनीर जौन बनवा दे, जौन अच्छा कहाए। कहा जात है कि अगर सारे खवउबे, छोटवार सारे खवउबे, जान ला तोरे बहिनी के लागे। हाँ। कहावत अब है। फालतू ज्यादा ना बोलता है। सही बोले, देखा खराबे लागत दीदी इनका। कौन गलत बोल दे? अब तोका बता देते हैं, हियाँ बोला है कि हमारा मजाक ना बनवावा करे, तोका बता देते हैं। ना जी, खर्चा करा भाई, यार, खर्चा करा। नहीं चला साले, बेच दे, नहीं चला का तो गहने दे। अरे टंगरिये छोड़ दे। ना खर्चा करिए। जाए ना दे, जान ला बिना खर्चा करिए। कहाँ जाए देवे, रोक ए भैया, परेशान दिन आपकी 15 दिन एक्स्ट्रा है। हियाँ सुखान पड़ा है, साले के एक लोटा पानी तरसत है, गाय ने जेने पानी लावे न हो घुसुरी गए। जय दिन हम रहना, तय दिन हम खाए पड़े ना, हम चला जाइए ना, दारू पी खान सारा खर्च, के पानी लावे का जीजा? अरे तो यार, जब हम कहा था घरे मेहरारू ना आने, फिर दारू तो सारा लेके परे। नहीं, के पानी लावे का? हाँ, तोरे बाबू गए, आ तोरे भौजी के गए बोलावे, वो निकरबे न भाई। भाभी में तक पानी ना लाई, कोई बड़े आप होता था। बाबू कहाँ पानी लावे? बाबू गए बोलावे, हम भाई, ना लौटे। देखा बुरा ना, घरे के सच्चाई बताओ तही। भौजी खाते पानी अबे ताई भैया नहीं पे, तू कहाँ से पीबे? तो घर के दामाद है। यार, हमका और लागत का? है ऐसे, ऐसे। तो भैया, जैसे बड़की भौजी हैं, ऐसे तू सब जने करत जाबे। ऐसे ना करब दीदी हम सब, काहे करे बड़े टेंशन में यहाँ। यार, तोका बताई। अब तो जनी, अब बड़के भैया बोलबे ना करतन भाभी का, अब भाभी हमका सबका देखो तो इतना बड़ा मुखा निकल जात हमका, भारू हो जाती है ओके माँ। मिली रही का एक बार? आए, अब तो माँ मिली नहीं। बोलावत रहे, निकरबो ना भाई, निकरबो भाई, कहे भाभी नमस्ते, नमस्ते। जैसे लागत रहन सारा पहाड़वा टूट पड़ा उनके ऊपर। चले देखी हम जाई मांग के पी ली का पानी है। आई जा, जा, जात ही मांग ले, उबे न के वही अरे तू घरे में ना गऊ। अबे कहे ना बाबू, कहे चलो बैठा बिटिया, दुल्हन से पनिया मंगावा, जो भी आ गया है। हाँ। भगवान, भगवान जेका मनई दे, नीक दे, नहीं तो सरगे चला जाए, ठीक है। का भा? कुछ नहीं, दिमाग खराब कर दे हैं। अरे तो का भाई, मतलब पनिया तू ना लाया, छूछे अरे पनिया का ले, कहा यहाँ चला लेके आवत है, मार चहेट लेत यहाँ, का करी? तो लावे दे, तू काहे परेशान है? हम अरे कहते तू बाल्टी भर के लउबे। दूरी से आवत है, हम कहा कि पी लेते हैं पानी सानी। बतावा ले, अउते मान मा बुराई शुरू, और कौनो काम ना आया है इनका सब जनी। चलता ही तो भाई बताई थी इनका हम। का बताई, इस पतोह से बिटिया जीव भी आई जाए है, जान ले। कौनो बात ना ना बाबू, तू परेशान जिन हो, अगर हमरा सबके पियास लागत लग पी ले, जानता है बाबू। हाँ? लेकिन हमरो बिटिया बहन है, हमरो नंदिया है, हमार नंद आ जात है, महीना रहा चाहे 15 दिन रहा है, लोटा के बातें छोड़ो, हम सब बाल्टी लेके भैया गिर गिर पड़ी थी गोड़े पे। लेकिन एक चीज है यार, तो ओकर सब कोचिंग लगवावे के ना पड़े, तो आदमी मेहरारू बाए तो। हाँ, तू ये सिखाया है हमरे वहाँ तोड़ दे भाई। हम सब हमें ना होई। हाँ। दोनों सोचता है। जब बड़कई इस तरह करत है बाबू, तो कैसे छोटकई करे? या घर परिवार इनका संभारे के चाही। गए, हम कहे पनिया का भा, काहे नहीं लेके आई? घोड़ा का मुँह को दिखावे लागी के। हाँ, बाबू, होश में बोले। होश में तू बोलू बस। आई गई। आई गई। तो का माँ घोड़ा के मुँह दिखाता है? हाँ। ऐसे घोड़ा के मुँह होता है, जैसे तोरे बेटा ना घोड़ा के मुँह बाटे। वही सारे कमी नहीं है, तो का को दिन थोड़े हो तो सही हो जाती तो खुदे। तो कह दे आए के थोड़ दे है, तो वो थोड़ दे तो जो बिटी में दमाद बुलाए ना, वो कह दे थोड़ दे ना, वो आए के बैठ के अच्छा, चार चार, चार चार दिन करा, बता दे, सोच। अच्छा, ना चार चार कर। अच्छा, का भाभी, हमरे उते मान तो का जो नाटे हियाँ तांडव करे का है, महा तांडव, शिव तांडव करे लागू। हाँ, तो रोज तू पहुँची रहा, तू का करी? अरे, उबिया गए। अपना, अपना चार हाथ पगहा ले। आए भैया, जब हम जाबे थे, हमार लड़के बच्चा जाबे करिए, का तू नैहरे जाबू? भगवान तो का लड़के बच्चा दइहे, अबे ना दे, हाँ? दे दइहे तो का लड़के बच्चा घरे छोड़ के तब माई खिए ना, जाबू, उनका हाँ? हाउ जग करे ढाक के। यार, जान लग, गाँव पागल कुकुर आई है। के? भौजी हमारे। हाँ, तोरे काट लीनी ना। देखा? इतनी बड़ी, इतनी बड़ी धाका तू अच्छा। मेरे भाई मार दू। देखा? ये तो सहूर है। ये तरह देवर भौजाई पता ना चुप रह, जा तू भैया। ई कनोक लगा का, चुप करू? कौनो माने हम हरो के हुआ तबे किचिर किचिर करा। कहो, ई बतावा, ऐसे तो सोई मरवावत रहत है इनसे यार। भाई बड़ी बड़वा रही यार, हम सब का करी, बहुत मोहत ना लड़ा सकित। लेकिन भैया बोल सकत है, इनके अधिकार ना, ना महतारी बाप तोहका मारे डांटा, उ अलग के बात है। अबे भाभी कितना अधिकार ना रखे, भैया तोहका मार दे। भैया खुदे ससुर मरवावत है, हमका का जरूरत है? विश्वास माना, अगर हम छोटवाए होइत ना, तो उसे इनकी ना छोटवार हो, जिसे तू बाटे, तो उठा के दाई मारी, चाहे तरेन परी सारे। ए जीजा, कहा एक बात आटे, जब हमरे स्थानो होते ऐसे, तो ऐसे तू हो होते। कब हम का नहीं आवा, तू उठा के दाई मारा, तू होई के दामाद होई के आए, आग लगावे ना। अब तो या तो ये रही है, ये तो हमरा। मतलब संकल्प ले ले यार। हाँ, इनके अब ये आके बैठी है, तो हम अपने नैहरे जाब। ये रहा है। हमरे जब ये लइका बताओ, बतियावे अपने बाप के लइका। हमरे उते मान इनके पानी पाथर पड़ गए। अब बताओ, हम अपने बाप महतारी खिया बहिने हम आई जाई ना, एने जौन आटे बताओ वाले बे माँ दू दू भाई बियाह परा आवे बा, बाप महतारी खुदे बैठा बा, हम आए ना कि ये जेठ बड़ी होई के घर सवा से के कहा इनके पानी पाथर। ये बताओ भौजी, केहू के नंद अगर आवत ही तो खुशी होत ही, तू दुखी होई गया काहे का? तो तोहरे बहिनी जब देखा तब टांग उठाए पहुंची रहती, का करी हम? भाई, अरे, एकरे पहले यहीं रहत रही, उनका घर आटत रही है ना, कहाँ जाई है? भाई, भले यहीं जाई है ना तो। इनका बतावा, इनके नैहर में ये संस्कार मिला होए, जैसे ये आज हमारे साथ करती हैं, कल ऐसे इनके नैहरों में ना हो, भाई भौजाई ऐसन करे। यही नहीं, नैहरों में छाछा काल करत रहत ही, पूरा गाँव भी आई, अगर जब शादी ब्याह नहीं भरा। हम छाछा काल करत रहे तो ठीक है, हम जात है, तू ले ले अपने बहिनी के और अपने जीजा का, और लेके यहीं रहा। अच्छा, ये बतावा यार। हाँ, चली जा तू, छछा काल तो कर ए भैया, अनुज हो, ये बतावा, तोहरे भौजी चुनाव उनाव लड़ के जीत के लाए, तोहरे भैया के साथे आया का? चुनाव जीत के नहीं आई हैं। हाँ। ये पूरा गांव चुनवाई के आई हैं। हाँ। तो अच्छा, अच्छा काल वो करे। जनात है उनका सब। चुनवाए हैं। कहाँ गए बड़का भैया, कहाँ गए बाबू? उनका पता नहीं रहा, वो रहे तो सब कमुए कर ना जानती है। कोई नहीं, इनसी ढेर तंग रहत न, वही बरे उनहु के हियाँ के निचकावे ना करतन, हमरे सबके लगे न बबुए के लगे न टिकाए। हे भैया, ई कौन मतलब आ ढेर तंग रहत है? ऊ मेहरारू कौन जौन मनसेधू बात न माने? हमहू सब मेहरारू वही इज्जत करी। अब हमार सुना, सबके बंद कर, हमार सुना, तू आपन झोरा झंडी उठावो, चुप मार चला, बहुत बेइज्जती होई है, हमार इतना बेइज्जती सहित ना है। एक बात बताई, हाँ। अपने भाई बाप की आई, हम भौजाई के नाचे कूदे हम जाब ना। सही बात, रहा दीदी। आई रहा बरे, रहा अजीजा भाई। तू रहा, अब की हमार वादा होगा, खर्चा के इधर अबे हमरे अम्मा ना आया, गए यहाँ ना दर्शन करे, बिना उनसे मिले कि राखी बांधे जाब ना। सुन ले, हम खर्चक ना डराई, सोचत बा खर्चक मारे भागत, हाँ? हम देखा, हम की चाहे में ना रही। रहा, वो अरे उनके आदत है, तो 500 रुपये निकाला राजू जाने। अरे यार, 500 रुपये हमका एक लोटा पानी गिलास ना मिले तो 500 दे दी हम पहले, हैं? तू घबरा जिन, हम समझ ला, राखी के त्योहार भरे गोहूँ पिसाए के दे दे, गोहूँ नहीं है, लेकिन पिसानो नहीं है। समझा? गैस आई गई है, माथा बनाओ खाब। अब जान था, अगर तोहार ज्यादा मन ना कहत हो ना, हमरे भैया रख लिया जा, घुमा टहरा दे, खवा पिया दे। सही है। अब यहाँ तू चला जाए, रखिया के एक दिन पहले चला आए, राखी उखी बांध देबे। चला, चनिया के रखियो बनवावे का। हाँ। और एक ही ना, तीन भाई हैं, तीनों जने के चानी के राखी बांधा। हाँ, तो चला, तो हाथ एक रखिए बनवा दी, बनवा ली, तो ओकर बाद जौन बचे दिन खर्चा कैला, ठीक? ठीक है, चलो। हाँ, चला। जा, जा, तू रखिए बनवाए आवा। ठीक है बाबू, अब रहा हम। हाँ, रहा भाई, अब हम कहाँ पे आवत है रहा तो दीदी, दिक्कत न ले, ठीक है, हम तो हाँ, भैया, रहा भाई। ठीक है, आपकी पेट धो के आऊ भाई। नहीं, तो हम ये सोचे हैं कि अच्छी जाए, तो काम किया, त्योहार की। कर मेहर, हियाँ निकल। चल हमरे नैहरे हमका छोड़ के ले आ। का बतिया बजा ना तउआन यहाँ। जब वो ननदवा आए हैं, रहे तब भी हम रहब ना। हमका चल ही लगते हमरे नैहरे छोड़ के आओ। चला भैया, चला, हाँ, चला। चल। अरे भैया जल्दी आऊ, जीजा, अरे आए हमका लौट के आऊ कहाँ है? हाँ, चला। बैठा। चला बुढ़ऊ को खियावे तो पता लागे, जानत हुआ। सब समझ में आ जाए। बाबू, हाँ? वाह देखा, उनके मिर्ची लाग भगी हैं, सही सही चली जाती हैं बाबू। जाए दे, हम तो है ये, यही काहे के परेशान यहाँ थू, जाए दे। देखा, देखा, इतनी मतलब नाकिस मेहरारू अरे, है। हम कहते हमार जीव भी आ गया है, तो कहा, अब आज 5-7 दिन से वो चली गए हैं, मारे हाथ नरक मचाए दे। एक मनई के बहिन बिटिया होती, खुशी होत है, इनके देखा जैसे लूखी छुआ दे, केहू खिसिया के भाग जाए दे, जाए दे, बड़ी बढ़िया है, चली गई। जाए दे, होए से, हाँ। जात ही मान धोए ले। हाँ, जा तू मान धोए ले, हम चली, रच के कुछ नहा वहा ले। सब्जी उब्जी लाए लागत ना होए तो। हाँ, नहा धोए ले, जाते सब्जी उब्जी बाजार उजार कहीं तो हम आ गया भाई। ओ भैया जा, ना, ना जाता, हाँ, जा। आवा, चलाओ चली, चलाओ, ये तो का कुछ दसे दे, चिज्जी उज्जी।